आज हमार नौकरिया पक्का हो गया। अरे हटाओ यार। यार, इंटरव्यू दे बुलाए ना कि चला आयो। कहाँ जाता भैया? अरे नौकरी की तलाश में रहे, इंटरव्यू जात रहे दिए। हलुआ समझा, नौकरी ऐसे मिल जाते ना। अरे काहे? हाँ, बहुत गदगदान, गदगदान है, वैसे हलुआ है। अच्छे अच्छे लोग आवत हैं वहाँ से, ऐसे नौकरी मिल जाती है। अरे, पढ़ावा देखो ना। पढ़ाई 90-90% वाले लोग आए हैं, ठीक है, ऐसा हलुआ ना कि नौकरी मिल जाए। देखो, हमारे तरफ ये देखो, एका देखो, हमें देखो, बहुत बढ़िया है। विश्वास ना है? तू कहाँ का चाहत? ना लौटिया। तू कहाँ का चाहत? पैसा? हाँ। कितना लागी? हम 500, तू चाही? तू रुपया पहले मांगत हो। पैसवा अगर ना दिबा तो नौकरिया कंफर्म है ना मिली। अगर ना विश्वास करे तो तू चला जाओ, दू दिन काम दवाई अरे यार, पैसा काहे बात का, तो हेलीकॉप्टर लेके हम आहन, देखा ना हो। चाहे जैसे आए हो, कई परसेंट है? यह देखो यार, अखिया ऐसे चिरोल लो तब देखो। ई तू 80% में नौकरी पाई जाबो। ये सब पइहे तब। तू 80% में नौकरी पाई जाबो। देखो। एका रखो। हाँ, रख दे। अगर नौकरिया पावे खोया है, तो कुछ यारिया टकाई दो। कहीं तो भी ना आएगा। ठीक है, ठीक। कुछ चाहिए? हाँ, चाहिए। चाहिए भैया। अगर नौकरिया चाहिए तो कुछ दे दो हम। ठीक है, तो पहले हमार कमा होए के चाही, तब देबे। हाँ, जब जूता से मारे, जूता से पहले हमार होए के चाही भैया। हाँ, नौकरिया सबका मिली, पैसवा हम लीथे ना, हमरे पर विश्वास रखो। चलो, वहीं मुँह रहबे, जहाँ नौकरिया मिली। हाँ, नहीं, जब वहाँ पहुँची तो कह दे फुल होई गवा। ना, हमरे ऊपर ना विश्वास है, हम लेके चली सर। अच्छा, ठीक है, लो, कुछ ले लो और बाद में दे देबे। हाँ, लाओ, जौन कुछ होई, लाओ। चाहे एक ठो हमरे रहने हो। ठीक है? और सुन लियो। आ जो कहूँ अगर ना मिला तो पैसा छोड़। यार, का सुन ले, तू जो बना गया हो, तो तू लौट जा बोल। ये एक एक ठौरी दी नहीं। हाँ। हमसे दो तीन ठो ले लियो। हाँ। हाँ। तो का और हाई नौकरी मिली। हाँ। हाँ, लाओ। तो बहुत बड़ा मालदार लड़का है। हाँ, वही ना। एक, दो, तीन। बस, बस, और बादिम। तू ना देबो नौकरी। गटैया काट दे। तू ना देबो। हाँ, तीन ठो दिया। तहार टीनौ ना है, तहार ऐसन डस्ट हो जाई ना, तब ना कुल के टक्कर ना ले पाई। विदेशी नोट दिया है। कौन दिया वो? चल। जाओ, जाओ। जाओ, दादू जी ने जाओ, पक्का है दादू जी ने। जंग बाबर रहीबो अब तू। मैं बताई था, देखा, बस ऐसे खाई से मिला था। कट। ए, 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 कहाँ धरधरान जात हो नौकरी लेके? रुका रहो तनी भर। तो पैसा नहीं दिया हन। पैसा होता तो नियम कानून कुछ होते कि ऐसे चला जाबो, एक एक जन का जाए पड़ी। पैसा चर से गिन लिहा। पैसा चर से लिहा तो कुछ सबर करो तनी भर। हाँ। पैसा लिए वाले का नियम कानून नहीं होता है। हाँ, नहीं वैसे है। हाँ। तो तू आ पहले। हम? साहब नमस्ते। अरे, कौन कहाँ से पकड़ कर लाए हो यार? अरे, तीन मिलाए हैं, 3.5 में देख लो। ये तो लफड़ा कर रहे हैं, अभी से झगड़ा कर रहे हैं। नौकरी ले आए हैं, कुल तो लिया नहीं, कुल सत हो जाबे। इतनी फाइल स्टॉक में पड़ी है, कितने को नौकरी मिलेगी यार? अरे साहब, ये मैं 15% वाले हूँ। ओ, 15%। 15%। बिठाओ, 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 बिठाओ। बैठो, बैठो। इंतजार करो तू, तू दिन इंतजार करो। अरे साहब, कहाँ जात हो? खरीद लिए हो का? लघु शंका करने जा रहे हैं यार। अच्छा, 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 हम जानी कि जात हो कहूँ। आवत है, सबर करो। अरे मुंशी जी, उठिए। हाँ साहब, बैठिए, बैठिए। ला, थोड़ा फाइल लिया दो। बैठ जाओ, तुम भी बैठ जाओ। कागज उगज चेक किए थे? हाँ, चेक किया, यहाँ लाओ। हाँ, तो 10% इधर करो पहले। अरे साहब, नौकरिया दियो तो बोलो, 20 तो दी ही। अगली बार वाला हिसाब अभी बाकी है। हाँ, पहले ना सबका देबो। पांच बच्चों को जो दिया था। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, सब मिली साहब, चिंता ना करो। कितना पढ़े हो? 12वाँ पास हो गया, 13वाँ में एडमिशन लिहा हन। क्या, फिर से बात बोलिए तो? हाँ, 12वाँ पढ़े हन। और 13वाँ में पढ़ी थन। 13वाँ कौन सा क्लास होता है जी? इंटरव्यू ले आया हो तो कौन, मतलब कहाँ लिखवाए 13वाँ में यहाँ? अरे लिखवाए हैं तुलसीपुर में। कौने स्कूल में? अरे है वहीं। कैसे पकड़ कर लाओ, कैसे नौकरी देंगे स्कूल यार? नमवा नहीं ध्यान है। नमवा लिखवा, स्कूल के नमवा नहीं पता है। अरे अब अरे यार, हरिया इंटर कॉलेज में तो नहीं एडमिशन करवा कर आए हैं? अरे, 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 वो मतलब ग्रेजुएशन, ग्रेजुएशन। ग्रेजुएशन? हाँ, ग्रेजुएशन करी सर। ग्रेजुएशन। अच्छा, हाँ, वही, वही ग्रेजुएशन, सही है, ग्रेजुएशन। कैसे आदमी है? अच्छा, चलिए, सर्विस पा जाओगे, पैसा कमाओगे, उसके बाद में क्या करना चाहोगे? अरे, जो आजकल सब करते हैं, वही हम भी करेंगे। क्या? शादी, शादी। ओ। और क्या करेंगे? सर्विस लगी नहीं, शादी, शादी। तड़प तो देखो। हमें लगा, ठीक है, शादी करना चाहते हो, शादी के बारे में कुछ जानते तो हो नहीं अभी? नहीं, नहीं, अभी कहाँ कुछ नहीं जानते हैं। हाँ, थोड़ा बहुत जानते हैं शादी के बारे में, देखते हैं। तो ये बताओ, शादी करना है तो ये बताओ कि शादी में औरत अपने पति को एक बार देती है और हमारे जैसे लोगों को बार बार देती है, क्या? सवाल फिर से बोलूं क्या? हाँ, बोलिए, बोलिए। शादी होने के बाद में पत्नी जो होती है, अपने पति को एक बार देती है और हम लोगों को बार बार देती है। अच्छा। क्या है? घूंघट। शाबाश, शाबाश, तुम तो शादी के काबिल हो। ठीक है, तुम्हारा नौकरी तो मैं लगा ही दूंगा, पक्का। जी, जी। लेकिन ये बताइए, शादी करने के बाद में क्या करना चाहोगे? अरे, जो आजकल आम जनता करते हैं, जनसंख्या वृद्धि करेंगे, और क्या करेंगे? अबे, कितना जनसंख्या वृद्धि करेगा? जनसंख्या से तो पूरी इंडिया, हिंदुस्तान परेशान है। अब तो जनसंख्या की बातें बंद कर दे। तो फिर शादी के बाद और क्या होती है? ठीक है, मर्जी होगा जो करना, लेकिन पहले ऐसा है कि तुमको 6 महीने के लिए मैं नौकरी अपने घर पे ही दे देता हूँ। अच्छा। 10,000 तुम्हारा तनख्वाह रहेगा, प्रशिक्षण ले लो कि औरतों के बीच में कैसे रहना पड़ता है, कैसे लात घूंसा खाना पड़ता है। अच्छा। ये सब इम्पोर्टेंट है। ठीक, ठीक। ये डिग्री काम नहीं, इससे कुछ नहीं होने वाला भैया। बहुत पढ़े थे, बहुत पढ़े थे, पढ़ लिख कर नौकरी पा गया हूँ। अच्छा। लेकिन बस इज्जत मेरा यहीं तक है। घर पे जाने के बाद में भैया, आम जनता वाली कहानी है। अच्छा। तो इसीलिए कहता हूँ, शादी जो करने के लिए सोचते हो तो पहले ट्रेनिंग ले लो जाकर। अच्छा। कि शादी करने के बाद में कितनी पैसा कमाना पड़ता है और कितना हम लोगों को भी खर्चा मिलता है उसमें से। ठीक है, तो आप जाइए, आपकी फिर से 6 महीना मेरे घर पे नौकरी करिए, पहले देखिए क्या होता है मेरे साथ। अच्छा। खुद तुम जान जाओगे तुम्हारे साथ क्या होगा। ठीक है, आप जाइए, आपकी नौकरी पक्का। तो कब से हम आएँ नौकरी पे? इनको परसों से बुला लीजिए। परसों से आना। नथुनिया मोड़, ठीक है, मोहल्ला लाइपरन डिहवा। अच्छा। आ जाना। अच्छा, लोकेशन बता देना, हमको पता नहीं है, वहाँ तक पहुँच नहीं पाएंगे। किसी से पूछ लेना, नथुनिया मोड़, ठीक है, नथुनिया मोड़ लाइपरन डिहवा जाना है हमें। हाँ। ठीक। तो ला डॉक्यूमेंट मत देबो। तो जमा कर लो ना, जमा कर लो यार। अच्छा, अच्छा। यहाँ ये ले जाएंगे। नहीं, तो फोटो कॉपी ले लो, ओरिजिनल दे दो इनको। हाँ, ले जाओ। लाओ, इसको यहाँ लगाओ, ऊपर लगा दे, पैसा वाला है ना। पैसा वाला। हाँ। ठीक। नमस्ते साहब। नेक्स्ट को, नेक्स्ट को भेजिए, नेक्स्ट को भेजिए। आओ, आओ। साइकिल वहीं खड़ा करो, साइकिल वहीं खड़ा करो। ये तो यार बहुत लबर लबर करके, पीछे हटाओ। ए, तुम रुको। ए, तुम आओ। यार, साइकिलिया कोई उठा ले जाए। अरे रुको, रुको, तुमको मिलेगा भी नहीं, तुम बहुत कम पैसा दिए। साहब। लो भाई। साहेब, 12 तक पढ़े है। देखें। देखो। अरे यार, इसका परसेंटेज भी बहुत हाई है यार। हाँ, देख तो रहे हैं, बढ़िया परसेंट पाई। और आगे पढ़ाई बंद कर दिए? नहीं, हाई स्कूल में मन इंटर में पास किए ना है, और मन 12 में नाम लिखवाए लेना है। पप्पा हमारे कहीं नहीं जाओ, लिखवाए लियो, हम लिखवाए लेना। ओ, इंटर पास होकर 12 में नाम लिखाए हो? हाँ, हाँ। तुम तो नौकरी के एकदम पक्का काबिल हो। हाँ। ये कौन सा स्कूल है भाई, और कौन सा वो क्लास है? नमवा तार पप्पा लिखवाएंगे। हाँ, पप्पा हमारे ले गए, हमें बैठा 12 बाद इंटर में। हाँ, लेके गया है, साइकिल बैठा के लिखवाई नहीं। अरे भैया लुटामन, पप्पा तार पढ़े हैं। एकरा पप्पा के नमवा जानत हो का है? तब्बे लिखवाए। ए, एकरा पप्पा के नमवा का लिखा जानत हो? का लिखा है? एकर नाम है महादेव। हाँ। एकरा पप्पा के नाम है रहाई देव। बहुत बढ़िया नाम है यार। सही तो है। सही नहीं पढ़े है ना? नहीं पढ़े है। तब्बे लिखवाई नहीं 12 बाद इंटर में। अच्छा चलिए, जो भी पढ़े हैं, इतने पे तुम्हारा काम हो जाएगा। हाँ। तो ये बताइए, आपको कैसी नौकरी चाहिए? हमारे पास ऑप्शन कई है। कौन कौन नौकरी है? देखिए, प्राइवेट में भाई ऐसा होता है, प्राइवेट प्राइवेट ही होता है। हाँ। ठीक है? हाँ। मेरी कंपनी। तो देखिए, प्राइवेट जॉब है और तुम्हारा मार्कशीट भी इंटर का ही है। तो ऐसा है लुटान। हाँ भैया। उनका तो घर रिश्ते में कर दिया हूँ। हाँ। कैसा काम करना चाहोगे? साहब, हमहू कहूँ ही लगाइ देते, जौन में उनका लगाए, वैसे हमहू कहूँ लगाइ देते तो बढ़िया होइ जात। अब तोहरो इच्छा है घरे में यहाँ करे के? हाँ। शादी वादी तुहू तो नाहीं करबे हो? हमार सदिया देखे आए रहे एक दिन। तब का भवा? वही सभे कहिन कि तू कई तरह लड़कवा पढ़े है। हाँ। पप्पा हमरे बताइन कितने तक पढ़े है। हाँ। तो कहिन कि ठीक है, और का, बस वही सब देख दाख के चला गए। तो सदिया हमरो मना कहत है कि हमहू कइ लेई। बैठा सदिया कि नाहीं बैठा? देख के चला गया है, कहिन बाद में बतइबे। बताई ना अभी। हाँ। और नौकरी के बतिया सुनिहैं तो हमरे ख्याल से हाँ कहि दिहैं। वही तो सोचे थे कि नौकरिया लाग जात, अलंगिया नौकरी लाग जात, अलंगिया देखे होते, तब न तुरंत बियाहवा तय होइ जात। और उस घर में रहबो तो सदिया बारे में कुछ जानी जानी जाबे कुल की कौन मेर के। हाँ। जनते हो तू। वहाँ से ज्यादा दिमाग तो तू ही लगाओ। वही तो, वही तो। ऐसा तो ना ओकर पूरा स्टोरिया सुन लिहिस रहा भैया। बाहर में खड़ा रहा, कनवा लगाए रहा, हमरे लागत है। तो मुंशी जी, एक काम करो। हाँ, बताओ। मेहरुआ तोहरे ही। हाँ। तो एक अपने घर ड्यूटी दे दो। सैलरी हम दे नहीं पाई साहब, जितना आप देते हो। कुछ कम, तो डिग्रिया वगैरह हाई नहीं रहा। वो इंटर बाद 13 करत रहा। हाँ। हम 12 बाद 13 करत हैं। 12 बाद दे दो यार, अपने लुटाओ, अपने घर पे ही दे दो काम इसे। अपने घर तो रख लेबे, लेकिन साहब, हमें तो शक लागत है। कौन सा शक? हमरे उमरिया के हाव है, तो अपने मेहरुआ से थोड़ा कैसे रख ली? ए, बहुत देखने में भोला भाला लगता है, ऐसा कुछ है नहीं। भोला भाला लागत है, लेकिन घरा जौन हमरे सथवा कांडवा होत है, अब देखी तो बारवा बताई दी तब। क्यों? नहीं बताइबे, बताइबे ना, कहूँ कुछ ना। जान लो कि कुछ देखते ही ना आए हो। कहूँ कुछ ना। अरे मैं ट्रेनिंग ली है वही चीजिया के कि मेहरारू हम देखब सिर्फ कि तोहार कौन में आज पर बीता तो है। हाँ, आज हमरे सथवा जौन बीता तो बताई दो बारवा। हाँ। और काल भाव तहरे सथवा हो। हम ना बताई ना। वही तहरे सथवा होई, बताओ। वही खाए, वही ट्रेनिंग ले चुका दवाई थे। ना तो हम ना बताई कुछ ना। ट्रेनिंग के साथ साथ पैसा भी पैबो। हमें पैसा मिले बस हम। काम इतना है कि बताइबो ना। सुनो, तो ठीक है, काम तुम्हारा यही है कि जो ये काम करते हैं, गोड़ हाथ दबाते हैं वगैरह वगैरह, तो इनके वाला कमवा तू करो, गोड़ हाथ दबावा करो। असलियत तो आप बताए देते हो, अब कोई नहीं जानते थे। अरे तो करे उनका है, तभी तो प्रैक्टिकल तो वो करिए। देखी है तब जान पाइए, अब आपका बताओ जरूरत है। हाँ, वो तो सही है, लेकिन मजा तो पूरा आप ही ले लिया था। जहाँ पर आपके ससुआ नहीं बीता था वो चीज। वधना देख लिया रहा, आज बस। भाई कही थे कि सबके ससुआ से बहुत है भाई, तब का करे बताओ? तब आपस में भाई भाई यार। वही के बात। जाओ तो पक्का। इन्हों कुछ दिन बाद होने वाला है। हाँ। जाओ पक्का। ये लो ओरिजिनल ले लो, डुप्लीकेट हमें लेके छोड़ दो। जाओ। उनका भेज दो, जब आ रहा उनका भेज दो। का भेजो जल्दी से उनका। वो सबसे वो है पाखंडी। थ्री। आओ, आओ, आओ। कहाँ, कहाँ? इंटरव्यू दिया है। इंटरव्यू दिया कि ससुराल आया? इंटरव्यू दिया है। ससुराल आया। जा साइकिल ला खड़ियाओ। साइकिल खड़िया। साइकिल ला खड़ियाओ, बैठो कुर्सी पे। अंदर आओ। अफवान है एकदम। अरे, दवाई दो भैया, इंटरव्यू में दादा। और फैलाओ, वहाँ कागज दिखाओ, पहले अपन कागज दिखाओ। लेके आओ, बैठो जल्दी यार। दूर है, दूर है। बैठो। ये नौकरी के काबिल नहीं, इसको भगाओ यहाँ से। नहीं काबिल है। नहीं, नहीं, इसको हटाओ। क्या जानते हो? या के जोन दिही सुभाव कम है। परसेंट जो कम है। पहले से बेकार बहुत दूर से आया हन भैया, दवाई दो नौकरिया। बहुत दूर से। नौकरी में, इंटरव्यू में ना, सबे व्यवहार देखत है, सबे बिहेव देखत है, क्या के कैसन बर्ताव है। अरे तहार पहले में देख लीन कौन में रहे। अरे वो गिर गए तब का करी? गिर गवा है? हाँ। और जोन चला आया यहाँ तक गिरे रे वो। तो का बताओ लागत ना, हमरे ऊपर ही चढ़ाई दी। हाँ, साहब के ऊपर ही चढ़ाई दो साइकिल। नवाबों के गंज लखनऊ से आए भैया। नवाबों के गंज लखनऊ से आए। नौकरी चाहिए, नौकरिया चाहिए तो हमें लगता है कुर्सियों पर से मैं ढकेल दिए। देखे दो, देखे दो, लियो देखो। हमें तो लागत ना है मिल जाए, लेकिन देख लो, हाई स्कूल ये तक पढ़े है। थर्ड डिवीजन है हाई स्कूल ये भैया। हाई स्कूल ये पढ़े रहा है, इम्तिहान दिया ना, पचवन फिर से लिखवावे जाई थे। तब बस। बताओ। हाँ भैया। यार, इसका डिग्री बहुत कम है। हाँ, देखा तो है कि हाई स्कूल या प्लस कहते कि पाँचवा में एडमिशन भी कराया है। एक काम करो, पूछो, सफाई कर्मी का काम करेगा? भैया, हाँ। काहे डिग्री के हिसाब से सफाई कर्मी की नौकरी मिलत है, साफ सफाई की। हाँ। करे को तो बताओ। कर लिए, लेकिन कहाँ करे के पड़ी? अरे, घर वर का साफ सफाई, द्वारा मुहारा, शौचालय उचालय शौचालय उचालय में जो है सफाई, सफाई होगा ना, घर पे रहना है। सबसे ज्यादा शौचालय सफाई करे पड़ी। करे को तो बताओ। तनख्वाह बा? 5000 रुपया मिलेगा। ले लियो। नहीं, 5000 हम नहीं लेबे और हमें ज्यादा चाहिए। छह से ज्यादा नहीं हो पाएगा, छह कर देता हूँ। और हमें ज्यादा चाहिए। नाहीं, जौने हिसाब से डिग्री है, तो पाँचों हजार ना हो। ले, दे दो, ले जाए यार। हमें 3000 चाहिए खाली। नेपाल के हुए। नेपाल के हुए। जाओ, 3000 दे दिया तुमको। पक्का? पक्का। तो जान लो हमार ड्यूटी चालू। खुश हो ना? हाँ, एकदम। खुश हो? एकदम। जाओ, लो, ले जाओ अपन ओरिजिनल। कल से आई जाओ। कल है? हाँ, कल है। ठीक, ठीक, ठीक। यह है खाली? ओरिजिनल ले जाओ, डुप्लीकेट जमा रहेगा। अच्छा, अच्छा। हाँ, जाओ। जाओ। ठीक। लुटावन भैया। हाँ। यार, कितनी बेरोजगारी है। बताओ, कौनो भी नौकरी दे तो तुरंते ले ले। उन दोनों को घर का नौकरी दिया, वो ले लिए। अब बताइए, दुआरा मुहारा सफाई लेते यार, पढ़ लिख के का करें ऐसे यार? ना पढ़ावा लड़के का, कुछ सिखाए नहीं दे दो ठीक। लेकिन क्या करो।